कितना फायदा होता है, कितना वोट मिलता है, तू तो कहा रह गया। अरे बनवारी भाई, हमें थोड़ी पता था कि इनके आने से इन्हें सब अब वोट देने लगेंगे, नहीं तो इनको पहले ही पार्टी में शामिल कर लिया जाता कि। का रे सुखवा, अब मैडम जी और विधायक जी हियाँ तो बोलाए रहेन, आ कहे रहेन सवेरे चला आया, अब सज धज के चला ही, कहाँ चला गएन? आ देखात ना यहाँ, अबे आइन ना यहाँ का? यार इनके सबके यार इतना ढील काम रहे तो कैसे जीतिहैं चुनाव? हमका तो नहीं लागत है, हमका तो नहीं लागत है चुनाव जीत पइहैं। ऐसे सोइहैं तो 8 बजे तक। हमका कहेन सवेरे चला आया, हम नहा धो के टिक्का लगाए के पहुँच गया ही। अब उनके ना पता है कहाँ चला गए। अब हियाँ हम खड़ा होके लखी उनका, हमारे पास इतना फ्री समय है का यार? अरे बनवारी भैया, मैडम जी के लगे फोनवा लगावा, नंबरवा तो लीन हा, कल फुसुर फुसुर कइके बतिया करत रहा। लगावा मैडम जी के लगे फोनवा लगावा, पूछा कहाँ पहुँची हा, आवत यहाँ कि नाय। लगौते, कल देखे है भैया, जब फुसुर फुसुर कइके बात करत रहा, लगावा। अरे यार मोरे माई हो, का रे सुखवा, तोहका सारे कैसे पता लगा कि हमरे पास मैडम जी के नंबर है? अरे चुलबुलवा का माई के जिन बताए, नहीं तू हमार कपार फोड़ी जाए। कैसे पता लाग, कैसे पता लाग कि तोहका खुसुर खुसुर कइके बात करत ही? उ सारे दूसरे के रहन, सारे झूठ बोलता है। सही सही बताओ, कहाँ से पता लाग तोहका नंबर हमका मिला है? हम झूठ बोलबे तो सारे बहाए के जूता मारब ई तोहरे मुँहे पे। सार झूठ बोलत है, ई सार पक्का है जाने होए, कतहूँ से जान के होए कि मैडम जी के नंबर पाई जहाँ बनवारी। लेकिन चुलबुलवा का माई के बताए जिन। रुक, पहले मैडम जी से बात करी, कहाँ बाटी। अरे भैया, सारी बात पता लगाई ली थी। हमार नाम बा सुखे लाल, सुखे लाल नाम बा हमार। अब आ जा फोन लगावे के, वह देखा, वह देखा मैडम जी आवत यहाँ। हम मैडम जी का पहचान लेहे कि हम मैडम जी हैं, शायद विधायक हैं का। हाँ, वह देखा, वह देखा भैया आवत यहाँ, आगवा देखा, आगवा। कहाँ बे? कहाँ सारे? हमका तो ना देखात यहाँ। अरे उ सारे जात यहाँ, घास छोले, मेहरारुअन, घास छोले जात यहाँ। तोहका देखात यहाँ मैडम जी। रुक, पहले फोन लगाई हम। अरे बनवारी भाई, नमस्कार, नमस्ते, राम राम, प्रणाम, जय हिंद, जय हिंद भाई बनवारी। क्या हाल चाल है? सब बढ़िया? थोड़ा लेट हो गए, लेट हो गए। जानते हो नेता है, कोई मिल जाता है, पब्लिक थोड़ी बात करने लगती है। तो कैसे है, क्या प्लान है? किस गांव में चल रहा है प्रचार करने? चलो, चलो। अरे विधायक जी, जय हिंद, जय हिंद, प्रणाम, पलागी, प्रणाम, नमस्ते, जय हिंद। अब विधायक जी तू आ गया हा, लेकिन अबे एक प्रत्याशी और रुक गया हा। अब गठबंधन वाली रुक गए हैं मैडम जी, गुलाबो मैडम पता ना कहाँ चली गए हैं। रुका पहले, कतहूँ का देखा, देखा कहाँ बाटी। अरे भाई बनवारी, अरे गुलाबो मैडम हमारे साथ आई हैं। सुबह सुबह हमारे घर पे आ गई थी, हमारे साथ आई हैं। ये है पीछे, पीछे खड़ी हैं। हाँ, बताओ कहाँ चलना है, किस गली में, किस गांव में प्रचार करने चलना है? अरे बनवारी जी नमस्ते, सुखे जी नमस्ते, तिवारी चाचा नमस्ते। का हो मैडम, तई आगे आओ तो, विधायक जी तई आगे आओ दा, तई के बात करे का है। का हो गुलाबो मैडम, तू कल विधायक जी से मिलू और सबेरे सबेरे पहुँच गयो विधायक जी के घरे, तोहका हमरे घरे चला आवे के रहन। हम तोहका एतनी देर से लखत रहे, कहाँ चली गई? तू पहुँची यहाँ विधायक जी खिया। बतावत या, एक दिन के मुलाकात में विधायक जी का एकदम कब्जे में कर ली यहाँ। का बात है? अरे, अरे ऐसी बात नहीं है बनवारी जी। दरअसल रास्ते में विधायक जी का घर पड़ जाता है ना, तो हमने सोचा ऐसे विधायक जी के साथ ही चला जाए। वैसे हम लोग साथे चले आए हैं। चलो चलो भाई, अब देर मत करो, चलना है प्रचार के। आज पहला दिन प्रचार का है। चलो चलो, तुम्हारे गांव में चलते हैं, प्रचार करते हैं। चलो अब देरी मत करो, अभी तुम्हारे घर पे चल के चाय समोसा किया जाएगा। अब देखा था भैया, अब बनवारी भैया का चूना लगावे बिना आई गया है गुलाबो मैडम। अब बनवारी भैया खर्चा कर दिया, अब बस कहते ही एक बंडल बीड़ी देवा जा, ना देवावत हाँ। अरे बनवारी भैया जिंदाबाद, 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 मैडम जी जिंदाबाद, विधायक जी जिंदाबाद। अरे जब तक सूरज चांद रहेगा, गुलाबो मैडम का साथ रहेगा। अब गुलाबो मैडम जिंदाबाद, बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे भैया कोई नहीं है टक्कर में, अब बनवारी भैया और गुलाबो मैडम के चक्कर में। अब बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आ गया, आ गया आपके गांव में अब बनवारी भैया की चुनावी दस्ता, उड़न दस्ता। गुलाबो मैडम, जा देखा हियाँ है लेडीज के मामला। लेडीज यहाँ, जाए के तू बातचीत करा। अब देखा गदेला ले खड़ी यहाँ, जाए के बातचीत करा, पूछा का हाल चाल है, केका वोट देक प्लान है। तई के जा लंबी लंबी बहावा की, कह जा बनवारी ऐसे करिहैं, ऐसे करिहैं, वैसे करिहैं, सड़क बनवइहैं, पानी, बिजली, सब करवइहैं। तई के जा बतउबू तबै तो वोट मिले। आ जा, जल्दी जा, देखा का समस्या है, पूछा, कौन समस्या हो तो ओका लिख लू डायरी में जान के, हम झूठे इनके लिख लू। अम्मा जी नमस्ते, नमस्ते। क्या हाल चाल है? अरे बिटिया खुश रहा, खुश रहा, सब ठीक ठाक है। बतावा कैसे आवे क भवा? अरे बस अम्मा ऐसे आवे क भवा, आ गया है चुनाव, लड़त ही चुनाव। हम कहे अपने इलाका से आपके बिटिया लड़त है, आप हमका वोट दें, आप हमका वोट दे के सपोर्ट करें, हम चुनाव जीती, आप सबके लिए बहुत बहुत काम करी, अपने गांव के लिए काम करी, अपने क्षेत्र के लिए काम करी। हम सोचे लड़ जाई चुनाव। अरे बिटिया, बहुत अच्छा, बहुत अच्छा करू। तई के अपने गांव के विकास तो होए, सब जनिहें कि ये गांव के बिटिया कितना आगे जात है। बहुत अच्छा बिटिया, बहुत अच्छा, हम तुही का वोट देब। अरे यही बिना तो, यही बिना अम्मा, मैडम जी का चुनाव लड़ावा जाता है कि जितावा जाए, तबे तो गांव के विकास होए, गांव के नाम होए। कि देखा ये गांव के बिटिया चुनाव जीत गया है, सब जनिहें, चारों तरफ इलाका में नाम होए, तई के हमरा सबके नाम होए कि। अरे मैडम जी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आ गई हैं आपके गांव में आपकी बिटिया मैडम, गुलाबो मैडम आ गई हैं। अच्छा तो अम्मा जी नमस्ते, हम लोग चल रहे हैं अभी और घर पे जाना है, जाए सबसे मिल जुल ले, सबको बता दिया जाए कि हम चुनाव लड़ रहे हैं। चलो बनवारी जी, बनवारी जी चलो, विधायक जी चलो, सुक्के भाई चलो, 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 और घर पे चलना है। अम्मा जी नमस्ते, नमस्ते, ध्यान रखना, चल रहे हैं, वोट हमें देना। बिटिया खुश रहा, खुश रहा, वोट तुहिन के देब, खुश रहा, चुनाव तुहिन जीतबू, आशीर्वाद है, जा बिटिया। कहो विधायक, हे विधायक, सुनत हा, देखत हा हो, कहत रहे मैडम का जिन शामिल करा, देख ला कितना फायदा होत है, कितना वोट मिलत है, तू तो कहा रहा द्या। अरे बनवारी भाई, हमें थोड़ी पता था कि इनके आने से इन्हें सब अब वोट देने लगेंगे, नहीं तो इनको पहले ही पार्टी में शामिल कर लिया जाता कि। चलो, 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 और गांव में लेकर चलो, ताकि ज्यादा वोट बन जाए ना। चलो भाई, चलो, इनको लेकर रोज रैली करो जल्दी से। अब सारी व्यवस्था करा लो भाई, जितना खर्चा लगेगा हम देंगे, सारी व्यवस्था कराओ। चुनाव जीतना है बनवारी भाई, चाहे जो हो जाए, चाहे जितना पैसा खर्चा हो। भाई चलो, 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 चलो। अरे गुलब्बो मैडम जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे दीदी जी नमस्ते, नमस्ते। मैं गुलब्बो, आपके क्षेत्र का प्रत्याशी गुलब्बो। अरे नमस्ते भाई, नमस्ते, नमस्ते। अरे दीदी जी, हम आपके क्षेत्र से चुनाव लड़ रहे हैं और बनवारी जी और विधायक जी की पार्टी से गठबंधन कर लिए हैं। हमने सोचा कि चले अब वोट मांगा जाए, आप सबके दरवाजे पे आए हैं दीदी, हमें वोट देकर जिताइए। हमें आपके वोटों की बहुत जरूरत है, बहुत सपोर्ट की जरूरत है हमें। अरे भाई, आपको फुल सपोर्ट किया जाएगा, वोट आपको दिया जाएगा। अभी तक ये सोच रही थी सारी महिलाएं, किसको वोट दिया जाए, किसको वोट दिया जाए। अब आप खुद ही आ गई हैं, तो तुम्हें दो वोट तो पक्का है मिलेगा, 101% है। अभी तो सब कंफ्यूज में थे, अब बनवारी जी को वोट दें कि राम पदारथ जी को। अब आप आ गई हैं तो आपको पक्का ये सारी महिलाएं आपको वोट दे देंगी, आप पक्का है चुनाव जीत जाएंगी। अरे बस दीदी, ऐसे आशीर्वाद बनाए रखिए, हम जीत जाएंगे तो पक्का देखे रहा भाई, ऐसे तरह वोट बनत है। तोहका हम पहिले कहे है, शामिल कइल्या, शामिल कइल्या। देखत हा, झरझराए के वोट मिले वाला है। अबे अगली दाएं आ रहे तो कहीं तुहिन कर देब, लेकिन पता ना केका देवइया रही वोट। हम देख ल्या, अब वोट बनत है। हाँ, मैडम जी एकदम फुल काम करती हैं आपन। जुटी रहा मैडम जी, जुटी रहा। बहुत सही भाई। देखत हा भैया, एका कहत हैं राजनीति। चलिए भाई, अपने क्षेत्र से कोई लड़की तो आगे बढ़ी। यही सोच के सारी महिलाएं आपको वोट देंगी। आपका चुनाव निशान हमें बता दीजिएगा, हम सारे गांव की महिलाओं को बता देंगे। हम बनवारी पांड़े, बनवारी काका कॉमेडियन। हाँ तो भैया, रोज ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना भैया हमारे चैनल निक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबा लें। ऐसे भैया रोज मजेदार कॉमेडी आप सबके सामने प्रस्तुत कीन जाए। अगर भैया आज के वीडियो में आप सबका मजा आए हो तो वीडियो को लाइक कर दें, अगर चैनल पे नया हो तो चैनल को सब्सक्राइब कर दें। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।